अरे होठों जैसा होठ नहीं है, लाली का दिल करता है, होठों जैसा होठ नहीं है, लाली का दिल करता है। हे बूढ़ा, अरे हे बूढ़ा, पाउडर लगाए लियो, अब ना अइहै जवानी। ये हमहिन का सुनाए रही घुघुट्टा ही कहूँ का? का बुढ़ंचा, तुमहू जैसे कहा तू है, तुमका काहे का सुनाउबै? मने गाना आए तब गाई थे। अब खुश तहन जाए रहन पंचमी करई, अपने नैहरे गुड़िया करई, आए कलुआ का बाप लइके जाए रहा है, आए तो तुमसे बर्दाश्त नहीं होई रहा। चुपा रहा बच्ची, त्योहारे में यहाँ है, गुड़िया पंचमी करे जाए रही थी, राजी खुशी से जाओ, का हुआ सुबेरे सुबेरे फालतू का ड्रामा करे हो? हमका पता है बुढ़ंचा काहे का खौरियानी बैठी सुबेरन से। इनकी बिटिया चंपा चमेली नहीं आई ना गुड़िया करई, पंचमी करई, यही खातिर खौरियानी बैठी है। हाँ तो गुस्सा न लागी, तुम पंचे त अपने अपने नैहरे जाई रही हो, हैं? हमरी बिटिया अबे तक का आई नहीं ना। त बुढ़ंचा, इमा हमारी पंचन के कौन गलती? हम पंचे त अपने नैहरे जाबे करब, चाहे तुहारी बिटिया आवई और चाहे ना आवई। सासू अम्मा आए जइहैं चंपा चमेली बहिनी होरी, आ खाना पीना बनाए के, सब पूड़ी सुहारी बनाए के, आ सब कुछ पर पकवान बनाए के रखी दीन गवा है। आवे लड़िका बच्चा सब जनी अइहैं, खइहैं पीहैं। का जानी त कही अइहैं हमरी बिटिया, सबकी टोला मोहल्ला में बिटिया आए गई, हमरी बिटिया एक नहीं आई अबे तक का। सबकी त एक एक रोज, दुई दुई रोज पहिले से आए आए बैठी पंचमी करई। त बुढ़ंचा, जब सबकी बिटिया दुई दुई रोज पहिले से बैठी आए के, त हमहू पंचन का त पठावे के चाहता रहा दुई दुई रोज पहिले से। ज्यादा बोलू ना, आपन जौन लाली लिपस्टिक लगावत हुए लगाए लिए चुप्पे। मऊ जाए रही, मऊ जाए रही, बुढ़ंचा बोल बोले मइहाँ। अब नैहरे जाई त थोड़ा खुश होई के जाई ना। सासू अम्मा टेंशन न लियो, आए जइहैं अब। हे राजा जी बाजा बाजी कि ना बाजी, हे सैया जी बाजा बाजी कि ना बाजी। कलुआ के महतारी, तैयार होई गए हुए त चल, हम रेडी हन। अरे देख रहे हैं, लाली लिपस्टिक लगाए ली, मिक्स मैच करी के ती, आ नील पुलिस अबे रह गए लगावे कई। अब बड़की जीजी चिरैया काटी रही, हमहू तो काटी लई चिरैया त चली। जा फिर बैठी रहा दुपहरा ले, हमका नहीं जाए, घाम होई जाए त हम जाबे न करब। बैठो, शौक सिंगार करो। का जनी सबेरन से का करती, तैयार होती, अबे तक का इनके तैयारी नहीं बनी गई। का जनी कतना मेकअप सेकअप थोपती हैं। ए कल्लू के बापा, बैलानी सैलानी बनी के चल दई का? अरे नैहरे जाई था अपने नैहरे, कौनो मामूली बात नहीं न, कौनो और कहूँ नहीं जाई। बन ठन के जाबे, जौन चार मनई कहे कि हाँ, बढ़िया ससुरे मइहाँ रहती, अच्छे से रहती, सुखी से रहती। यहाँ तो मनई देखा सब सिंगार मेकअप सेकअप। आए बड़े बतावे। अरे तुमका का, तुम तो पैंट भूसकट डाल ली होई गा। देख तो 2 मिनट के अंदर अंदर घर से बाहर नहीं निकलती, तो हम बताए दई, हम छाड़े ना जाब तोरे नैहरे। जा, जस मन हुए जा। अरे तुम छाड़े ना जाइए तो का हम अपने नैहरे का रत्ता नहीं जानी था, हैं? का हम चली ना जाबे? हाँ तो ठीक है, चली जाइए ना तो चली जा अपने यहाँ पर, हमार जरूरत नहीं तो का, ठीक है, जा। हाँ तो चली जाबे करब, का हुआ तुहार मुँह देखब? अरे हमरे बियाहे का 5-6 साल होई गई, का रत्ता नहीं जानी थी यहाँ से हुआ ले? हर त्योहारे में जही वहाँ जही बिना लड़ाई करे तो हमरे नैहरे हमका जाए का नहीं मिला था। देख लिए तो कैसे हमरे बेटवा पे इल्जाम लगाए रही, लड़ाई अपना कई रही, इल्जाम हमरे बेटवा पे लगाए रही। इल्जाम हम तुम्हरे बेटवा पर नहीं लगाई थी बुढ़ंचा। अरे सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना, इल्जाम बहू पे न लगाना। और सुन लिया कल्लू के बापा ऐसी, अगर तुमका हमरे नैहरे लइके नहीं जाए तो हम चली तो जाबे, लेकिन दोबारा हम ई घर में कदम न रखबे। रह लियाबे अपने नैहरे, मांग खाई लियाबे, मंजूरी धतूरी करके खाई लियाबे, लेकिन फिर लौट के ई घरे न आउबे। आपन लड़का लिया सियाव पालो। अरे ये का कहत रे कलुआ के महतारी, छोटी छोटी बातन मइहाँ है। अब हम लड़िका सियाए पाले बैठबे कि हम बम्बई जाब कमाए? ई सब हम नहीं जानी था, पैदा करे तो ई सब जिम्मेदारी तोहारी बनत है। लइके जा अपन लड़िका बम्बई में रखा, चाहे इहाँ रखा, चाहे कमाओ और चाहे ना कमाओ। अगर आज तुम हमका नैहरे लइके नहीं गयो, हमारी बेइज्जती भई अकेले जाम हमरे नैहरे, तो समझ लिया हम लौट के घर में कदम न रखब। चाहे हमका छोड़िन छुट्टा का नंबर I जाए हमारा। बड़ा नैहरे के ऊपर तोर गुमान है ना, तो जा, जाके नैहरे में रह के तो देखा। लड़िका के तो टेंशन ना ले, लड़िका हियाँ से पाली जाई। जा, जा देखे नैहरे वाले तोहका कई दिन बैठा खवावत ही। अरे अम्मा रह जाती, तुम तो आओ आगी में घी डारतू है। हाँ, रिश्ता तोड़वा में लागी हो हमार। का बेटवा तो यही का डेरात ही का घुघुट्टा ही का? हाँ? यही से डेराए के रही है अब? अगर हमार मनसवा बने का शौक है तो डेराए के रहे का परी, सीधी सी बात। अब हम दोबारा कही नहीं सकी। जिंदगी में। अगर लइके गए साथे सुखी राजी से तो लइके लौटारी के अइहो त्योहार कराए के। आ नहीं महतारी के बात माने को जा, महतारी के लइके रहा जाए, अपनी मेहरिया से कौनो मतलब नहीं, जाओ। नाही घुघुट्टा, हम महतारी के बात ना माने, तोहारी बात जरूर मान लिए। का री छोटकी, लड़ाई दंगा करे में बैठी गए, आय? आराम से तैयार हुआ, चली जा नैहरे सुखी राजी से छोटकऊ तुमहू। आय, 2 मिनट मेहरियन कहीं ज्यादा दियारे लागी जाई तो का होई जाई? मेहरियन का टेम लगता है भैया। जतनी देर में तोहिका तैयार हुआ के होई जा आराम से। फोन कर दी, हम बैठेन पुले पा, लौटी अउबे बाइक लइके। अब आई गए ना लेन पा। देख लिहे बड़कई जिज्जी, मनसवन कहिया इतना ना डेराए के रहे के चाहिए, थोड़ा धमकी में लिहे रहे के चाहिए। अब बुढ़ंचा तुम का कहे रहे हैं? का कहे रहे घुघुट्टाहा से कहू डेरात? अरे I am घुघुट्टाहा, हमसे हमार मनसवा डेराती है। ई तौ गजब का इंग्लिश बोलत हो। अब बुढ़ंचा टेंशन न ली, तोहरी बिटिया आवती हुइहैं, ज्यादा खौंआव ना पतवाहन के ऊपर। पतवाहैं पानी दिया है, तोहरी बिटिया ना दिया है, दुइ रोज कइहैं त्योहार करिके आ लूट के तुमका चली जइहैं, ठीक है? बाकी अइहैं कामै पतवाहैं तुम्हरे, यही लिए पतवाहन से ज्यादा भड़का ना करव, ठीक है? पतवाहन सेवा करिहैं बेटवा तुम्हरे बम्बई कमाई चले जइहैं, गोड़ दबावे पतवाहैं अइहैं। राजी खुशी से हमका सबन का जाए दिया नैहरे, करिए त्योहार। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। हाँ बहिनी, आयन है गुड़िया करे अपने नैहरे। हाँ बहिनी होरी, का करी, बड़े मुश्किले में हमारी सास पठाइस, लड़ी झगड़ी के आए का पायन है। अब बहिनी आए गयन त एक महीना तक का तो रहबे, बढ़िया भौजाइन से नीक नीक बनवाए बनवाए खाब। थोड़ा शरीर अपने लड़िकन का बाढ़ी तो दढ़ाए पोढ़ाए जइहें, थोड़ा हम तब जाब अपने ससुरे। बहिनी चार ठैयन कहिया छाड़ के आयन ससुरे में, यहाँ चार ठैयन कहिया लइके आयन। घोराव रे लड़िकवा नानी माई हुनका निखारे दुआरे, खाली कुकुरे कुकुर देखात ही दुआरे, केहू देखातो नहीं ना। नानी हो, ओ नानी, माई हो। अरे सबके कानन में ठेठी दीनी। मामा नमस्ते। नमस्ते टकलू, नमस्ते बेटवा, आइ गयो। जा भीतर, अम्मा आए, हम जाई जा गुड़िया करावे तोहरी माई का। अरे भैया, भौजी कहिया गुड़िया करावे जात, हम पंचे आए ना, भौजी वरी रहती हियाँ बनाए बनाए खवौती त तुम लइके भौजी उनका जात। नाही त तोहार का मतलब है कि मने हम गुड़िया ना कराई जाई तोहरे पंचन के चक्कर में अपने नैहरे? आय? अरे आई हो त रहा, बनाए चुनाए के बड़की जिज्जी सब धर दिहिन, टेंशन न लिया, जाओ खा पिया जाए। जल्दी लौट आयो काली फिर छोटकी भौजी, ठीक है? अबे हम पंचे रहबे। अब हम तुम्हरे मर्जी से जाब, तुम्हरे मर्जी से लौटाबा। हाँ, हाँ, लौटा लउबे, काल तुम्हारी भौजी का लौटा लउबे। ठीक है भैया, बड़की भौजी, मंझली भौजी तो हइये ही घर में, चलो कौनो बात नहीं ना। अब चला था लइके कि बस खड़े होइके खाली अपनी बहिनिन से बतलावा करियो। अब नहीं तुमका ब्यार होती। अरे चली था सामने बहिनी आई हमारी, हाल चाल तो लइ लई तो चली। जा सब चीज बनावा चुनावा रखा टकलू होर, जा खावा पिया जाए। ठीक है मामा। अब चला तो यहाँ आधी लिपस्टिक हमारी हियाँ छूटी जाई, मिक्स मैच करके लगायन है इतनी मेहनती से। आ यही घामे में यहाँ सब खड़ियाए करिया स्कूटी सब छूटी जाई। चली थे, चली थे। तो ते कहत रही कि लिपस्टिक 100 रुपया का लायन है, पक्की वाली आए। अरे तो चाहे जितना पक्की वाली आए तो का भवा, लोकल सोकल माल दे दिया था, लूट लिया थी। हाँ। जा बच्ची वाली जा भीतरे जाओ। ठीक है भैया, तुम निखरा तो हम जाई। चल रे टकलुआ होरी, अबे बड़की माई या मंझली माई होइहैं, चलो जल्दी जल्दी चली, चाह पकौड़ी खाई चले बनवाए के, भूख लाग गए आवत आवत। अरे ई तब जैसे मंझलई भौजी आए हमारी, कहाँ से टपकी पारी? ए अम्मा, ई देखा मंझिलकई माई जाती हैं। चले रहा हो जल्दी जल्दी। ए भौजी, अरे हम चंपा, ए भौजी, चली जा तू नैहरे। अरे चंपा बहिनी, हम तो देखबै नहीं भयन है, यही बगलिया के निखारी गयन है। अब का है ना कि जाई थे गुड़िया करे अपने नैहरे। ए बहिनी, वहाँ टेंशन ना ले, घर में अबे अम्मा हैं, बड़की भौजी हैं, जा। अरे जब यौ चली जइहैं त हम कच्चा पकौड़ी को बनाई। चल अबे बड़की भौजी तो हैं। जा, जा, सासू अम्मा है, जा, हमहू जाई, जा लौटी आऊ, बाय, बाय, दुइ रोज बाद ही। ठीक है भौजी, जा फिर। चले रहा रिया, नहीं तो फिर अब की बड़की भौजी चली जाई तो हमारे कहतिन चाह पकौड़ी को बनाई। सबले ज्यादा हमारी किस्मत खराब है। देवरनिया निकल गई दोनों जनी अपनी अपनी, एक जनी स्कूटी से, एक जनी बाइक से। हमारे नसीब में भगवान साइकिल लिखे हैं। तो तुमहू अपने बाप से कहि दिया कि मोटरसाइकिल देवाए दिए ना, अब किस्सा निन्ना नुमाई। हाँ। हमार ज्यादा दिमाग ना खराब करो। अरे इतना कमात धमात धीरे धीरे जोरी बटोरी के एक ठे मोटरसाइकिल नहीं निकरवाई सकतू। अब ये उम्र में यहाँ अपने महतारी बाप से हम मोटरसाइकिल मंगवाई। अरे दैया रे दैया, ई त बड़की भौजी आई, यहाँ जात है त चाह पकौड़ी के बनाए के खवाई। माई नमस्ते। नमस्ते भैया टकलू, आए गया। चला जा भीतरे बैठा जाए, वहाँ जौन है तोहारी नानी बैठी, हमहू जाई जा गुड़िया करे। अरे भौजी, तोहू चली जा त घर में के रही? ए चंपा बहिनी, जा बैठा जाए, वहाँ टेंशन न लियो, लौट अउबे दुइ रोज बादी। उ का है ना, हमारे बप्पा आवा रहा त्योहारी दिए, आ बड़े मुश्किल ले मइहाँ जौन सासू अम्मा पठाइन नइहरे कब की, तो वहिन का रास्ता अगोरती हैं, जाओ सब जनी। ठीक है माई। हे भगवान, अब तो खाना वाना बनाए के धरी गई होइहैं, तो संझा का बासन जौन खाली छुट्टा सब होइहैं, सब हमहिन का मांजे धोए के परी। अब यह चमेलिया नहीं आई। जाओ बहिनी, जाओ, जा रे टकलुआ होर, जा, नानी भीतरे हैं। अरे हमारी बिटिया आइ गए। नमस्ते बाबू, नमस्ते। चलो बिटिया, चमेली बच्ची नहीं आई? अउबै करी। ए अम्मा, सबका पठाई दिहे। हियाँ घर मा त्योहारी में के रही फिरी? तोय रहिहे, तोर लरिका रहिहे, चमेलिया आ जाई, वही के लरिका रहिहे, हम सब जने मिलके अपन पंचमी मनाए लीन जाई। बनावे टेंशन नहीं ना, सब बनाए चुनाए के धरि के गई हमारी तीनी पतोहिया। हाँ, आ हमार बिटिया बैठा हुआ सुबेरन से रस्ता अगोरित है। आ जाती नहीं रे, तुम पंचे काहे खड़े हैं? हाँ सासू अम्मा, जाइत है, बस ई जौन है कि मिल गई चंपा बहिनी तब बतलाए लागे ना। चल बिटिया चल, लागी रही भूख बहुत जोरन से कि चाह पियाजी पकौड़ी बनवाए खवउबै जाए। अब लागत आज चाह अपने हाथे न बनाए के पिए के परी का। ए अम्मा, भौजी से कह दे उतरी जाए थोड़ी देर, चाह पकौड़ी बनाए दिए तो फिर जाए। का कहतू चंपा बहिनी, एक तो ऐसन ब्यार होई गए, अब चाह पकौड़ी नई नई धोती पहिना है, चाह पकौड़ी थोड़े बनावे बैठबे तनी ब्यार। ए चल तू नहीं ना, नहीं तो फिर अबहिनी सासू अम्मा रोक लिहैं तो अबहिनी नरक होई जाई हमका, जल्दी चलो। ए अम्मा, कही दे पतोहिया, अरे तब चली गई। का महतरिया, तीनी के तीनी पतोहियन का अपने पठाई दिहा, अब का चाह पकौड़ी अकेले बनाई खाई? अरे बिटिया, पूड़ी पकौड़ी, गोझिया, सुहारी, बरा, माठा का फुलाई सब बनाए के रखी गई तीनी की तीनी। ऐसे काहे कहते बिटिया? चाह पकौड़ी ना खाए तो ना खाए, लेकिन माठा के फुलाई बरा वरा सब हैं, चलो खा चले। तुम तो हमार त्योहार खराब करवाए दिहउ। अब बताओ, दुइ दुइ तीन तीन रोज अगर नैहरे में बैठी गई, हैं, तो के बनाई खवाई, के मांजी सैती? बिटिया, अब चमेलिया बहिनी आई जाई, हैं, दुई जनी बहिनी बहिनी करे खायो, आई जइहैं दुई दुई रोज मा लौटी के दूनो तीनी पतोह है। बस दुई दुई तीन तीन रोज खातिन गई हैं, ज्यादा दिन की खातिन हम नहीं कहा है। हे अम्मा, तोहार तीन की तीनी पतोहिया अब तुम्हरे कहे में नहीं न, तुम्हरे हाथ से निखरी गई, निखरी। चलो अच्छा, जौन है कि अब त्योहार हुआ है, साल भरे परा है, रिरियाती रही, सासू अम्मा पठाई दिए, सासू अम्मा पठाई दिए, तब पठाई दीना है। चलो अब जौन है कि खा बना चले। हे भगवान, इनके तकरास होई जात है। आ बिटिया, आ लड़िकवा। पाहुन लौट गए हैं, वो रुकी जाती, तनी गुड़िया उड़िया कर लेती तो जाती। अब का करिहैं इहाँ अम्मा, अपने घरे जाए, गुड़िया सनी न करे जाए, आने चले आई हैं, बहुत आए। हे अम्मा, अब आए ना भौजाई, बस कुछ बनाए वनाए नहीं न का, गुड़िया आई, गुझिया उझिया नहीं बनवाए? हाँ, पता नहीं रसोइया में तो काल्हिन संझा से का जानी का पर पकवान बनावत है, देखा बोलाइत है। बड़की रे! का या बूढ़ा, कुछ करे दिया? हाँ, हमहू का जाके अपने नैहरे तैयारी बनाइत है। चली जाए भौजी अपने नैहरे, तनी खाए पिए कुछ दई दिया, गोझिया सोझिया बनाए हुआ तो चली जाए। गोझिया नहीं तो हम गोझवा बनाए नहीं, के बनावे के रचाई, मेहनत ही नहीं लागत है। जइका बनावे खाए के शौक हुए, मैदा रखा, शक्कर चीनी खोवा रखा, बनावे खाए। हमहू जाई जाए अपने नैहरे, अपने नैहरे में खाब बनउबा। देखे री अम्मा, हम तो आन के अपने नैहरे चली, गुड़िया करे चली, पंचमी करे आन, हियाँ तो बतावा भला, आन तो अपने हाथे बनाई खाई। ए अम्मा, अपने ससुरे मइहाँ हम, बड़की जेठानी हमारी, और मझली जेठानी, सब बनाए के, धरि के, चुनाए के, तब आयन कि हमारी नंदन का कौनो तकलीफ ना हुए। जा हमहिन का बनावे खाए का है, तब का करी नैहरे आए के? आओ चाहे ना, केउ बोलावा थोड़े, अब हम जाई जाए अपने नैहरे। देखे री अम्मा, ई तब चली गई है। चला, कोनो बात नहीं बिटिया, बनाए खाई लीन जाए हम दुई जनी महतारी बिटिया। ई तो बड़कई जिज्जी का फोन आए। हेलो, हाँ बड़कई जिज्जी, का होई रहा छोटकी? अब तो बढ़िया नैहरे मौजे आवत होई तोरी। हाँ हाँ बड़कई जिज्जी, का बताई, हमारी भौजाई इतना कुछ बनाइस, इतना कुछ बनाइस कि देखे लालच लागत है, मन करत सब यक्कई दई में खाए लई। मुदा का करी बड़कई जिज्जी, पेट त हमार खराब होई जात जल्दी से, त ज्यादा नहीं, थोर थोर खाए रहेन। उहे रसोइयन समझो बैठिन, जबरियन मारी खावावे मइहाँ जुटी है। अरे बढ़िया, ई तो बहुत अच्छी बात है रे। का का बनाइस तुम्हारी भौजाई? का बताई बड़कई जिज्जी, गुड़ सोंठ के गोझिया बनाइस अलगे, जौनी हमका पसंद है। आ खोवा की मैदा वाली अलगे बनाइसी, गुड़ सोंठ की जौन है आटा वाली अलगे बनाइसी, आ रसगुल्ला बनाइसी, उ का है ना, दूध वूध लगता ही है, तो खोवा जमाए के आ रसगुल्ला बनाए लिहिसी, आ थोड़ा जौन है कि बर्फी जमाए दिहिस वही केरी, आ माठा के फुलाए बरा जैसे हम सब नहीं बनाए के आना है, वही तना बरौ बनाए दिहिसी, आ दाली के पूड़ी बनाए दिहिसी, आम नचोए के रखी दिहिस। अब बताओ बड़की जिज्जी, काव काव खाई, हमार तो देखिन के पेट भरी गवा। अरे बढ़िया भौजइवा सेवा कर रही, सेवा करवाओ, ई तो बहुत नीक बात है। वैसे बड़की दीदी, तोहरी भौजाई खूब सेवा करत होई, का का बनाइसी? अब छोटकी, तोहिसे का छुपावे, का झूठी बोले के। आई, अब हमारी भौजी तो चली गई चार रोज पहिले से नैहरे रे छोटकी। अब का करी, बूढ़ी महतारी हमारी खाना वाना बनावे जात रही, पूड़ी सुहारी, मुदा हम कहेन रहा दिया, हम बनाए ले आबे, अच्छा नहीं लागत है। हमारी बिटिया आई त्योहार करे, हमारी पतोहिया चार दिन पहिले न खसक लिहिस। अरे बड़की जिज्जी, तुमसे भले तो हमहिन मौज मा हइन। नाही बच्ची, तुमहिन सही हो, तुम्हारी भौजाई इतनी सेवा कर रही है, बस सुन के मन खुश होई गवा है। हमारी भौजाई तो रुकबई नहीं बा, चार रोज पहिले से चली गए। बड़की जिज्जी, मंझिला के हाल चाल मिले कि नहीं? का जनी, अबे फोन करबे उन्हन का यहाँ, देखी हाल चाल पूछ के। चला भी बड़कई जिज्जी, कौनो बात नहीं ना। अब भौजाई तोहारी है नहीं ना, अब खाए बनाए लिए। हमारी भौजाई तो तनी सेवा कर रही है, तनी सेवा कर रही, मन एकदम खुशम खुश होई गवा है। यहाँ लागत रोजे नैहरे परी रही। जब हमारे बिटिया का बनाई खवाए हमारे पतोहिया नहीं रही, तब इतनी तारीफ कर रही, जब बनाई खवाए दिए तो कतनी तारीफ करे। चला बड़कई जिज्जी, फिर रखा जाए, आए मंझिला से बात कइ लियो। ठीक, नमस्ते। हई जा बैठई, झूठी फुरे तारीफ करे के परत है। अब का करी, जेठानी आई, उनसे का सच्ची बताई कि हमारे भौजइवा कुछ बनउबे नहीं भाई। बड़कई जिज्जी थोड़े आइन तो अपने नैहरे का पोल खोल दिया भाई। अब का करी, बताई दई तो बाद में ताना बाना को सुनाई। इतनी सेवा होई जाए तो फिर का नहीं मौजे आए जाए। देख लिहा अम्मा, झूठे फुरे अपनी जेठानी से हाँके का परा है, और ना हाँकी तो फिर बदनामी बेइज्जती को करवावे अपने नैहरे का। हाँ रे बिटिया, देख ली ना, सुन ली ना है। अब का करी, हमरे बस मा कुछ नहीं ना है। तोरी भौजाइन जौन करत है, आ जौन चलत ही घर मा, आ तोरी भौजाइन के चलता है, आ बेटवा हमार कहा नहीं सुनत है। यही बिध का नैहरे से कौन फायदा, जहाँ अपने आपे बनावे खाए का परे, इससे अच्छा तो अपने ससुरे भले। हे अम्मा, तुम लगाम कस के रखबे नहीं भे अपनी पतोहिया का, जैसे हमारी बुढ़ंची कस के लगाम रखत, वही तना शुरू से करबे नहीं भे, ढिलवाही डारे तो तुहारी कहा कहाँ से सुनाई। भौजी, ए भौजी, ला कुछ बनि गवा पूड़ी सुहारी निकारा खाई। आज गुड़िया आही, बढ़िया चरफर चरफर मिल जाए खाए तो मौजे आए जाए। हमारी बिटिया खाए का बनात है, पतोहिया का जनी का करत है भीतरे घुसी। ले, तोहू आए गए। अरे दुआरे बैठ, हम भौजी से खाए का निखरवाए के लाइत है, अपनी तई आ तोहरी तई। जा दुआरे बैठ चले। का जनी का बनाइस होय, का ना बनाइस होय। काहे फिकिर करत है, आय? आज गुड़िया आही, पंचमी आही, बनौबई करी। कुछ न कुछ तो भौजी बनौबई भई होय नीक। उनका पता है कि नंद दुआरे बैठी ऐसे थोड़े। ए भौजी, का जनी केतना टेम लागत है, तहिनेन से देखित है, सुबेरेन से जब से आयन रसोइया में घुसी है। लिया यही टठिया में निखार दी ना, थोड़ा भात है, थोड़ी रोटी, जौन है कि आलू आ वही के भिंडी का भूजी है, खा लिया जाओ। अरे भौजी, ए भौजी, सुना त ऐसी? का आय? सबेरन से तहिनेन से जही से हम आयन है, तहिनेन से रसोइया में घुसी है, ई भात और रोटी सब्जी बनावे खातिर। अरे आज गुड़िया आही, पंचमी आही, कौनो पर पकवान नहीं बनाया? के सब पर पकवान बनाई? जब घर में तोहरी महतारी या तोहरे भैया जब गैस सिलेंडर ना भरवइहें तो का सबके हाथ गोड़ लगा के खाना बनाई लई? वो कंडा ओद गील बरई ना, वही में बुताई, कौनी तना फूंकी फूंकी के त हम सब्जी रोटी भूजी बनावा है चौरू। सबेरन से जब से हम आयन है, दोपहरी होई गई, खाली इतना भात रोटी सब्जी बनायो। हाँ, तो बताई तो है कि कंडा लकड़िन का ठिकाना नहीं ना, तोहरी महतारी, तोहरे भैया गैस नहीं भरावत ही, का अपनी हाथ पैर गोड़ लगाए के बनाई लई खाना दाना? आय, कौनी तना मुश्किल से यहाँ भात रोटी सब्जी बन गई, यहाँ बहुत आय। आ यहाँ आय त्योहारी आज का पंचमी के, खाओ आ चाहे ना खाओ केहू, ठीक है? ए अम्मा, यही खातिर बुलाए रहे हमका पंचमी करे का? अब का करी, कहाँ से गैस सिलेंडर भराई? इतना महंगा गैस सिलेंडर है। आय, कौनी तना ओद गील लकड़ी कंडन में यहाँ खाना बन जात है बहिनी। आ, का बताई हम? सुन लिहा अपनी महतारी का जवाब, खाओ पियो, त्योहारी मनाओ, चलते बना अपने ससुरे का। हेलो, हाँ मंझली, का होई रहा है? हाँ बड़की जिज्जी, बस खाना खाए जाइत रहे ना। अच्छा अच्छा, का बनाइन भौजाई तोहारी? अरे बड़कई जिज्जी, पूछो ना, मालपुआ बनाइन हमारी भौजी। हाँ, मालपुआ बनाइन, नित्ता खोवा के हमरे नैहरे गोझिया बनी, नित्ता खोवा की। अच्छा लागत, दूध दूध लागत जानो? नाही बड़की जिज्जी, दूध दूध नहीं लागत, लेकिन हमारे भैया ना मोल लै आए दूध, घर में जार लीस हमारी भौजी, पेवर खोवा बनाइस, पेवर खोवा के अब गोझिया बनाइस। वहाँ हम पंचे खाए रहे ना, मालपुआ खाए रहे ना। अरे हमारी छोड़ा बड़की जिज्जी, तुम बता, तोहार नैहर कैसे बीती रहा? हमार नैहर का बहिनी बताई, अब हमारी भौजाई 2 रोज 3 रोज पहले से चली गई अपने नैहरे। अउ जौन है महतरियो बूढ़ी बुजुर्ग बेचरियो बनावे जाती रही हमरी तई पूड़ी सुहारी, त हम कहा रहै दिया, हम बैठ के बनाइ लेब। त बच्ची बनाई त काहे झूठी बोली। अरे बड़की जिज्जी, यइसे अच्छा त हमरे नैहरे चली अउतू त बढ़िया आराम से बैठ के खातू, नीक नीक बढ़िया मालपुआ छानतू। चला कौनो बात नहीं, आपन आपन सबके किस्मती। हम कहा देखी हाल चाल लइ लई छोटकी, बढ़िया छोटकी के नैहर बढ़िया बीती रहा तोहरो। हमारी किस्मत खाली खराब है, तौन हमारे भौजइवा जौन है पहिले चली गए। चला अच्छा बड़कई जिज्जी रखी तो काहे ना मालपुआ बहिन गरम गरम छानी से हमारे भौजी, आ नहीं तो ठंडाए जाई। हाँ, हाँ, ठीक है। चलू अम्मा, खाना खाए लई चलै। यहाँ आए हम पंचमी गुड़िया मनावे आएन। हाँ बिटिया, चलू का करिए, खाए ले चले, खाए के जा, झलुआ उलुआ झूल आ जा, तोरी सखिया सहेलरी आई। ठीक है अम्मा।